का रे दुलहिनिया, ई का करते बैठ के तई? अम्मा, घर क कमो पूरा कइ ले, हम कहे रच के फोन देख ली, गरमत रहन हमका। आय तोहरे बहुत गर्मी लागत, तू विदेश से आई हऊ ना? का भा अम्मा? देखा त चूल्हा क मुँह करिया भा बाटे। सैत देब अम्मा। जा, सैत। हे, हे, सुन, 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 हियाँ, हियाँ, हियाँ। तोका के कहेस नई साड़ी पहन घूमे के? अम्मा, हम ई बिदा पहिने, गाँव देश वाले काव कहिन के बेटवा परदेस कमात है, फटई साड़ी पहिने, हम ई बिदा नई साड़ी पहिने हैं। तू गाँव देश के देखबू कि हमका देखबू, हमरे बेटवा के साथ चलबू? ठीक है अम्मा, जौन कहबू हम उहे करब। जा पुरान साड़ी पहिन। ठीक है अम्मा। और हाली से बाहर सैत ले। भाभी, खाना दे दे, भूख लागा है। भैया देखा था हम काम करते, जा अम्मा से मांग ला। हाँ, जाती। अम्मा, खाना दे द्या। अपने भौजी से मांग ले जा। भौजी से मांगे हम, भौजी कहिन जा अम्मा से ले लिया। अरे बाप रे, वो हमरा ऊपर हुकुम डोलावे ले आए। और का? चल आ जो का हम बताई थे। चला। का रे दुलहिनिया? हाँ, अम्मा। काहे के खाना ना दे, हमरा पर हुकुम डोला दिया, हाँ? अम्मा, हम झाड़ू लगावत रही, ई भी तो कहे जा अम्मा से खाना मांग ला। अम्मा, काहे भौजी बोलत गया था? तो ना तो ग्यारह कहाँ भौजी खाना ना दे दिया है ना, ये भौजी कोरी बोले। भौजी कोरी हम कहाँ बोलत है? जाके खाना दे। ठीक है अम्मा। खड़ी हो, जाबो। ए अम्मा। का हुआ है? तोरे पतोहियो कहाँ हैं? का करबू मेरे दुलहनिया के? अरे काम बा अम्मा। कवन काम है, हमसे बतावा। अरे तोसे ना काम, उन्हें इसका मोई बाटे। अरे कवन ऐसन काम है, हमसे बतावे लायक ना आई है, बतावा। तोसे ना बतावे लायक, उन्हें इस बतावे लायक बा, उन्हें इस काम बा, बताबू कि नहीं, ना जाई हम। वही घर में बा। हाँ, घंटा बकवास करे। का दीदी, का करत हो? देखत ना है बहिनी, सैतत ही। देखत ही, सैतत हो, लेपब पोतब लगाए हो। का करी? हमेशा जब देखित कमवे करत रहत हो। हम ना करब तो के करे बिट्टी? अपने ससुइये कह देव कर, कह लेव करई। ओ बुढ़ाई दाई का करिहैं, हम किथा बरे अही। अब बुढ़ाई दाई, मतलब कमवा करे तो बुढ़ाई गई हईन, अब कचकचाए भी तो नहीं बुढ़ा नहीं। अरे नाही मरे, अच्छे के लिए कचकचात हईन। अच्छे के लिए ना, तोहर कितनी बुराई करे तो पता ही नहीं आईने पीठ पीछे। अरे करे द्या। घरे घरे जात हईन ना, तोहरे बुराई हमेशा कहीं, कहीं हमार पतोहिए यस बा, हमार पतोहिए वस बा, कहीं हमरे पतोहिए खाना बनवाई नहीं आई, हमरे पतोहिए बोले चालक ढंग ना आईने, हमरे पतोहिए के उठाई बैठे के सहूर ना आईने, कहीं जौन है ओ अपने नैहरे से का पाए बा, कुछ नाहीं पाए, ओकरे नैहरे मांगता है। जाए दे, जौन कहत ही हम अच्छे के लिए कहत ही, हमारा आदमी तो मैं आता, हमका देखत ही इतना अच्छा साड़ी दिलवाए, हम पायल दिलवाए या झाला दिलवाए, हमका ना शहर से साबुन तेल भेजावत रहे, हमका वो मानत है, बस बहुत है मेरे वो तो लिए। सही है, लेकिन अपने आदमी की बात सुनो ना, वो बुढ़िया का बात सुना, तू बहुत हरामी है, बहुत नंगिन है वो। अरे जाए दे, हम तो वही, हम ना सुनब तब के उनका सुने बात है। पता ना तू कैसे झेलत हो, हम तो होइत एक मिनट ना झेले तो उनका। नाही भैया, हमार माई बाप हमका ई ना सिखाए हैं। हमार माई बाप हमका सास ससुर के इज्जत करे सिखाए हैं। ऐसे इज्जत करत रहबू ना, एक दिन तार झोटिया उचार के मारे तो कुछ करू न पाए। अरे जाए दा, हमका मरी, हमका कौनो दिक्कत ना है। वो तो वहाँ आज यहाँ, कल ना रही हैं। हाँ, तार मन से तो घरे रहत ना, भीतरे तो का बंद करके ना खूब कूटे धाई के। जाए दा, मरी तो हमका मरी, तोका तो ना मरी है। नाहीं, हमका का मरी, हमार सास इतनी सीधी बा ना, अबर के डपट दे ना, बोली नाहीं निकरत उनकरे। ए भैया, तू ऐसे डपटा हमरे नाहीं, हमार माई बाप हमका ना सिखाए। हाँ, हमार सास बहुत अच्छी बा, जाए अपने खाना लाई लेत है, और जो ना जाए अपने चूल्हा चौका कई लेत है, खाना पीना बनाई लेत है, बर्तन उर्तन धो लेत है, कुल करत हमार सास। हमार सास बहुत अच्छी है तो। भैया, बुढ़ाई दा हम अपने सास से ही न कराओ, हम अही ना, हम जब तक अही हम काम करब भैया। पता ना कैसे तू झेलत हो, हम तो यही कही थे ना, जो ना तू नखड़ा कई लेवा करा, सुबेरे लेट उठा करा, कह देखो हमार मूड़ पिरात, बहुत करावा करा कुल अपने बुढ़िया से। भैया, हम तो ये माँ माई बाप ना सिखाए कि तू नखड़ा कई के लेट जा। माँ माई बाप कहे हैं कि अपने सास ससुर के इज्जत करा भैया, जौन हमका हो सके हम उहे करब। लेकिन हमार बतिया मान ला, इतना अत्याचार जिन सासू के अपने। हम तो भैया ना आई, हम सास ससुर हमका अच्छे के लिए ना कतहु ना रह जाओ, बियान बेटवा पतोह मिल तोका खेद देही लात मार के। ऐसे कैसे खदेड़ देही, हम बियाह का आए ही। आ तोरे मन से तू फुसलियाई ले तब। अरे नाही, माँ सास ऐसे ना आया है। ओका पूरा गाँव जान कितनी नंगिन, कितना झगड़ा लोग, पूरा गाँव हारा वो सिकाई के तू झेला ता हो बहिनी हो। अरे नाही, माँ सास अच्छी है, हमारे लिए भगवानी है। हाँ भाई, भगवान बनाए रहा, एकदम तहार जौन है भगवान बन के ना, तो ओका वही भीतर कूट के एकदम कई दे जौन है चटनी, तब रहू। जात ही हम बहिनी, तू झेला। हाँ, ठीक है बहिनी, जा। जात जात ये कहब ना, अपने सास को इतना अत्याचार जिन सहो। अरे नाहीं, हम सहत ही ना, तू ना सहती है। अरे हो दीदी, जौने कमवा खातिर, अरे भुलाइन गए। का बा बहिनी? ई कहते, "दीदी, हमका सूप दे दे तू।" हम घरे के मालिक ना ही, हमरे सास से मांग ला। अरे वो सिकाता उ बा, जरा नहीं के आर दे सीधे। अरे हम अबहीं दे देब, हमका बिगड़िहैं। कहाँ गई तहार ससुरिया? अरे वो गई हैं। हाँ, गई होई घर घूमनी करे, कतौ बुराई भलाई करे गई होई तहार। हाँ, जाने से मांग। हाँ, जाते देखी थी मांग। हे भैया, इनके सही के कैसे अपने सास के नाटक कई के काम करवावत ही, हम तो ई ना कइ पाउब, हमार माई बाप के ना सिखाए हैं भैया। साइत ली जल्दी जल्दी। का अम्मा, का करता हो? तोका देखात ना, ये घास उखाड़त ही। हाँ, देखत है, अगवार पिछवार साफ करता हो। हमरा दुल्हन से बतलाइ लू। अरे अम्मा, हम बतलाई, अरे सूप मांगई। तो ई बतिया हमसे नाहीं बताई पाऊ, हम पूछत रहे हैं। अरे नाहीं जानत तार पतोह एस बाटे, जान गए अब कैसे नहीं तार पतोह। अच्छा चल, हम सुपो देत ही। तू राजा अपन सूप धरे रहा, तार सूप नाहीं चाहे। सास पतोह दोनों जने वैसे हो। सूप आई दे। का दीदी, कहाँ जाता हो? अरे, ये छेड़िए जात ही छोड़े। अच्छा, तुम्हें चराबू का? हाँ, चरावत है। इन बिट्टी का कोई जात है, हम के जाए छोड़े आई बच्चवा के, बड़की छेड़िए चली गई कर मातरिया रे। अच्छा, हम आऊ बहनी लौटी रहे, सूप मांगे गई रहे, हाँ, परोसन देखे है, गई रहू मांगे। ओकर बुढ़िया बड़ी हरामी बाटे। अरे बहनी, सुने रहे, आज तो गए अपने कानी आँखी देख तो ही परोसन होई के रोज सुनत रही, कच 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 लगाए रहत। ओकर ससुइयो हरामी है, पतोहियो वैसे बहनी घूर है। दुनू जनी ऐसे और कौनो चीज कहा सुनबई ना के मांगे सूप का जा मांग हमरे ससुइये से, और ससुइये आए, ससुइये हाँ, ना बेचारी वो कैसे दे बिने सास के का, उनकर ऑर्डर मांगत हिन ना। हाँ, वैसे सुनई लात मारू पाइहे बियान का ससुइये धर कचर के चढ़े के लतिया हम ही परोसे होई खुद ही रोज सुनत रही थी, चिल्लात रहत जात थी, कच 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 लगाए रहत जाई। सास केहू के न देखे हो। हाँ। जा बहने चराई ले, हम जाई। हाँ, जा। का बहिनी, का करत हऊ? देखत ना बहिनी, है सहितत ही। दिन भर काम ही करत रहत हऊ, एको दाई आरामो कइ लेवा करा। का करब, आराम कई, काम कइ ले त आराम से आराम करा। हाँ, एको दाई बैठ जाऊ, तहार बूढ़ा आई चिल्लाए लागत हिन। कहाँ चिल्लात ही, मैं अच्छे के लिए समझावत हम तो ही परोसन एक रोज सुनत रही, तोरे घरे में कचकच होत रहत है। अरे, हमरे घरे में कचकच होत है, जैसे ना भाई हमसे कौनो काम बेकार हो जाए, वही लिए अच्छे लिए समझावत है कि हम तो देखी थी निके करत हूँ। अरे नाही, हम कहाँ निक कई पाई थी, उन्हीं सिखाए तब करत है काम। चला ठीक बा, कइला नाहीं तबे कौनो ओर से अइहें, चिल्लाए लगिहें। वो चिल्लात ही ना, मैं अच्छे के लिए समझावत ही। चला ठीक बा, कइला। कौन काम से आ रहे हो? वैसने ही आए रहे, हम कह रहे कि बेचारी के देख ले, छेड़ी छोड़े रहे हैं। अच्छा, छेड़ी छोड़े रहो, ठीक है, जा। ठीक बा। हमका मौका। करे दुल्हनिया। हाँ, अम्मा। चटकिली के पतोहिए का करे आई रही है? का करे आ रही, इनका बतलाए आ रही हैं। का बतलात रहे है? बस हाल चाल लेत रहे। हाल चाल लेत रहे, तो बहुत मन बड़ हो जाती है हो, हाँ? अरे, अम्मा, छोड़ दे, अम्मा, बा। छोड़ का बतियात रही है? अरे, नमक मांगे आ रहे, सूप मांगे आ रहे, एक जने। अच्छा, हम घरे ना रहा, केहू सूप मांगे आई, केहू नमक मांगे आई, तू बहुत मन बड़ हो जात, तू बहुत चौचाल करे लागू। नहीं अम्मा, हम कोनो चौचाल ना करते, माँ बाहर छोड़ दे, हमें माँ पिरात है। अच्छा, चूल्हा सइत, बाहर बटोर। हम सइत दे अम्मा। झमेला कौने काम के, झमेला कौने काम के, जाई के अकेल बा, झमेला कौने काम के। मोबाइलिया बढ़िया बढ़िया देत हन गाना भैया। हे काका। का पतोहू, कहाँ घूमत हो? हम आए काम से कुछ। बतावा। हमको सूप चाहे। सूप कहाँ जानत हो, पुरनिया मनई, लड़किया बच्चा सब बाहर हैं, हमार सूपे कौन जरूरत बा? हाँ, जानत ही सब भैया सब परदेस ही, हमके का पता का का धरे होई सूप ऊप। नाही, एक जाए बाजार में खरीद ले तूने। अरे काका गए रहे हुआँ, जानत है, जौन है 200 रुपये के देत हैं सूप। अरे त का 50 रुपये में सूप मिले? जानत हऊ यह सीजन मनी नरई उरई बा नाई, महंगाई ई हाल बा। नाहीं जाबे काका, अब लई नहीं आउब। जानत है आज पड़ोसी के हियाँ गए रहे हैं, उधर ससुइये पतोहिए देबे नाहीं के सुपोई। कौन पड़ोसी है, हमरे बगलिए? हाँ, हाँ, नहीं खिया। अरे, ओन्ने जान ला कि एकदम नरक कई दीन है, अपने पतोहिया के जानत हऊ इतना डाहत बा ओकर ससुइये। अरे, हम तो सुनत रहे, लेकिन आज गए आँखी से देखे हैं। अरे, आँखी से देखे होबू, खुदे समझ में आई होए तोहरे। अरे, दुख दुनहा वहिन बड़े गुण कहिन, ओकर पतोहियो गुण के बा, देहेस न्याय नहीं के आड़ देहेस। बतावत ही एकदम उपाधि मचाए हैं, हमार सुनत सुनत ना कान एकदम पाका होइ गई बा। यही एक आध ना खिसियई लागत जानत हू। कौनो दिन उठाउब लाठी, मारब चार लाठी, जौन दिन एक पौवा पी के आए संझा की। हाँ, वो ससुई के मार खेद दे बगले, यहाँ का करबे, कितना सुनबा, कान पाक जात होए। अब कुछ कहे लायक ना, बस ये जान ला। तो सुपवा बा ना काका? नाही दुलहिन, अपने पास सूप नाही ना, देख ले कतहूँ अगर जुगाड़ बनत होए, ले ले। अब कतहूँ माँगे ना जाब, जाना काका, अब जात है, अब की जाब बजारे ना, तब की एकवा लइ आओ, टिंगवा वाला, का कहत है ना का? हाँ, हाँ, टीनो वाला ना? हाँ, हाँ, टीनवा वाला, अब की वही लेके आउब। वो बहुत बढ़िया होत है, जानत हू? उ टिकबो करत है। और कै दिन दूसरे खिया माँगब? माँगे जरूरत ना, पहली बात ओकरे खिया जिन जाऊ माँगे। अरे, अब कभो जिंदगी में उनका शकल न देखे देखावे जाई हम। हाँ, हाँ, चला फिर तब रच के हम आराम कर ले। हाँ, ठीक काका, आराम कर, हम जाए। हाँ भैया हो। अरे राम हो। यार, चला जात ही हम। एक फोन कर दे। हेलो, नमस्ते। नमस्ते हो, ठीक बा? एकदम ठीक है, आपन बतावा। अपनो ठीक है, हम गाँव भले हैं? सब भले हैं, तू भले यहाँ? हाँ, भले ही। और? का, और सब ठीक बा, का होत बा? कुछ ना, काम धाम कई बैठी रहे। अरे, कहा नहीं? हाँ। अब नहीं आई घरे, कुछ तो को लेत आई? नाही, कुछ जे लइके अब की आवत रहा, सड़िया लइके आ रहा, हुआ सड़िया में बाटे, और कुछ जे लाया होया जिन हमका। चला ठीक है, अब की और पकड़ लिया है, अब ठीक है। अरे हम जाब ओब ना, अम्मी अकेले का करिहें काम धाम? अरे अम्मी अपन बने खा लेही यार। अरे नाही, बुढ़ाई दाई अम्मा काम करिहें? और का? अच्छा, खाना वाना खाए कि ना तू? खाना पीना बनावा जात है, अब जाब ड्यूटी। हाँ। और बस संझा गाड़ी पकड़ा फिर आउब घरे। हाँ ठीक है, जल्दी चला आवा, अच्छा ना लागत है। और यही जल्दी है, जानती है। हाँ। का रे दुलहिनिया, ते हरदम फोन में जुटी रहबे? अरे अम्मा, कमो कह दे, हम कह रच के बतलाई ली, इनसे फोन करे रहे। हरदम फोन में से बतियात रहो, ओकर मन लागे कमाए धमाए, कमाए धमाए के नहीं। अम्मी नहीं फोन करे रहे। नलका कपड़ा धरा बा, फोन रख, धर फोन। नलका कपड़ा धरा बाटे और बर्तन बसना उधर धरा बा। जा कपड़ा धोए तो बर्तन माज के आओ। ठीक है अम्मा। जा। हाँ, जाते हैं अम्मा। अरे राजू, पोटरवा गोड़वा का भाई? काका जय राम। जय राम। कैसे चला? अरे दादा हमरे भेजे हैं फरुए ले बदे। तोहे दादा? दिने मोबाइल चलाओ तो बिगड़ा रहा था हमका। अरे भाई, उनसे दई पनाह बा, बहुत हरामी मनई यार, उनसे हमारे से खुदे डराई थे। मार देन दुई लाठी सवेरे सवेरवा। वैसे बटबई करत गया, उनसे हम खुदे दे, हमसे डराई थे। दे देते फरुआ जाइत घरे। वही हमारे खेते के लगे मोटर जहाँ लाग बा, हाँ, हाँ। वही फरुआ रखा बा, वहीं जाके ले ले। जाते ही ले ले। हाँ, लेकिन यार, एकरे घरा बहुत ज्यादा नरक होइ बा, पड़ोसिये की मरे। बगलिए कहता का? तब हमेशा जान ला कि ससुइया पतोहिया डाहत रहत है। अरे, बहुत हरामी औरत है, उ बगलिए से जात ना, तो मारा तुम गंधवा देत है पूरा। अरे भाई, पूछा जिन, एकदम नरक कई दिन है, एकदम जान कान पाक गबा। फरुआ दे दे, हम ज्यादा प्रवचन न सुन पाउब दादा। हाँ, चला ठीक, वही फरुआ बा, जा ले ले, हम जाते हैं खेते। जाते हैं हम। जा बेटवा, जा। अरे मोरे राम, महू चली खेते भैया। आहा। चली देखी, जनी गई हैं 2 घंटा से कपड़ा धोवाई, एक काम उनका बताए देना, दिन भर लटकी रहत हैं। चली देखी धोई भई कि नाहीं। कपड़ा बहुत गंदा बाटे, जल्दी जल्दी धोए ले, नहीं तबही अम्मा आ जाए बिगड़े हमका। का रे हे दुलहिनिया? हाँ अम्मा। तो 14 घंटा से कपड़ा धोबे? बहुत गंदा रहन कपड़वा अम्मा। एक काम तू पाई जाना, दिन भर लटकी रहा। हम कहे साफ एकदम धोई दी। चुप रहू, जबान जिन लड़ाऊ, हमसे बता देता ही। ठीक है अम्मा। चौचाल करे कह देना, बहुत निक लागे, दिन भर करत रहबू। कहाँ चौचाल करे अम्मा? चुप! तू जबान लड़ाबू हो? अरे, जबान लड़ाबू? अम्मा, छोड़ दे अम्मा। हे रे, हे, चुप मार के कायदे से रह जा, ठीक बा? का हुआ है? के हमका रेरियावत है तू? रेरियावत है, ये तोहर सहुरवा जौन बा। का हुआ है? बताऊ बे? त हमेशा दिन रात यही उल्टा सीधा बोलत हू, डाहत हू ओका। हमरे तोहरे बिटिया बहिनी साथे अगर दूसर केहू ऐसे करे तकलीफ न होए? हम अपने बेटवा पतोह बोले वाली है, तू के होत बोले? अरे बोलब ना, वही दिन रात कान पाका कर दीन हो हमार। जहाँ जात आ बुढ़ौना चमर चला जाया। जात ही, कायदा से सुधर जा, जा। अरे, इहे चलता नहीं बुढ़वा। अरे अम्मा, छोड़ दे हमका, छोड़ दे हमका, छोड़ दे हमका, मार के गाय। अरे छोड़ दे, छोड़ दे अम्मी, हमारे लागत है, छोड़ दे, छोड़ दे अम्मा। तू बहुत ये हो, हाँ? ना दिमाग घुसा तोहरे का? का हुआ है बुढ़ऊ? जौन करता हूँ, बढ़िया करता हूँ का? हम अपने बेटा पतोह चाहे जौन कर, तू के होत बोले तो का हम कहे ना चला जाए? अच्छा तो है यही, जौन उल्टा सीधा करता हूँ, बर्दाश्त होत भी रच्चू। एतना होता ना, पहले तू आपन देख लेता, आपन देख लेता, जवन 4-4 साल तोहार पतोह बेटवा परदेस न अकेले पोत खाता है। बेटवा पतोह हमार परदेस हन, भेजत हन, वहीं बैठे बैठे आराम से खात है, समझू? अच्छा, जैसे कहा ना आइबे नरबसिया, अकेले क्यों सींग पूछ ओकरा एकदम ना आइबे ना, वैसे यहाँ तू पोई खाता है जवन। ए, ठाठ से अपन बैठ खात है, कवन दिक्कत हमें? अच्छा, तू चला जा, जा। अरे बाबू, चला जा, इनसे जबान जिन लड़ावा। नाही बिटिया। चुप। हम कहत ही, अगर हमरे तोहरे बिटिया के सथवा ऐसे होए, तकलीफ न होए हमें तोहें। तोका कह दिन हमारे परिवार में बोले वाला तू के होत है? सुधर जा। चला जा यहाँ से। रुका, तोका हम बताए थे, सबक सिखाए दे तो। ये है। धो खाली से कपड़ा, धो खाली से लेके आ। ठीक है अम्मा। रुका, फोन लगाई, बताई हम इनका। हेलो। हाँ बेटवा, चिन्हत हा? के बोलता है? अरे तोहरे बगलिया के चाचा बोलत ही तोहार। अच्छा, नमस्ते चाचा। भैया आशीर्वाद, खुश रहा, कहत ही। हाँ दादा। अरे घर कुछ ख्याल बा तोहरे? फोन उन करा था कि नाहीं? हमार जान घर में सब ठीके ठाक बा। ठीक नाहीं न, बहुत जान ला कि एकदम तोहरे घरा बर्बादी के लक्षण होइ गइ बा। काहे को? अरे राजू, तोहरे मेहररुआ के तोहार महतरिया जवन बा, हमेशा मारत, गरियावत रहत, डाहत रहत है। अच्छा, अब तो हमारे घरे देख के जलन होए लग का यार, झगड़ा लगवावत हमारे घरे में? हाँ? झगड़ा नाहीं लगवावत है, जवन कहत है उहे सुना जाने। अब आज जात रहे हम खेते के। हाँ। हाँ, खेते के जात रहे भैया, वहीं तोहार मेहररुआ कपड़ा धोवत रही है, एकरे बाद वहीं लागिन गिराइ के मारे। अच्छा। हाँ। अबे तो यार, हम फोन लगा रहे, हम रोज फोन लगाए थे, अम्मी से बतलाए थे, अपने मेहरारू बतलाए थे, हम सब कहीं ठीक ठाक बा। तू यार झूठ बोलता है, मतलब, मगर झगड़ा लगवाता है। झगड़ा नाहीं लगवावत है बेटवा, ना तोहरे विश्वास होए, तू अपने घरे फोन जिन करा जाना, चुप्पे से आके देख ले। हाँ। हाँ, खाली बताया जिन अपने घरे, चुप्पे से आके देख ले, अगर सही निकल जाए ना, हाँ। तब बताया हमें काका का कहे रहा तू। अगर सही निकल जाए तो हम 10,000 रुपये दे, जान ले। हाँ, अगर गलत निकले तो बल्कि हमसे तू ले लिहा, किराया भाड़ा हम दे दिया भाई। ठीक बा, ठीक बा, रखा, आवा। हाँ भैया, तू चला आवा, किराया भाड़ा हम देब अगर गलत निकले तो। ठीक। रुका, अब इनके घरे हम बताए कहानी। बहुत ज्यादा बढ़ गई है ना, मारे हैं एक पागल पतोह पाए हैं बेचारी, तो ओका मारे हैं, एकदम सताए हैं, डाह डारत हैं। अब मजा आए। हमारे फोन पर आया है। हे भगवान हो, बहुत केन्ना उम्र पारी गया है। हे भगवान, फोन आई, बेटौना का है। हेलो। का माई, का हाल चाल बा? हाल चाल ठीक है बेटवा, और तू भले अहा? हाँ, भले ही, का होत बा? का होत बेटवा, ये ड्राम साफ करत रहे, हमके धान सान अब कटे ती धरे के परे, ना ते साफ सुथरा करत रहे ड्राम। कहाँ गई मेहररुआ, मारू ना के पास की करती है? हमके अलावा साफ सुथरा कइ दे, या अपन कइ दे, वो बाटे, जानता आराम आराम कइ ले। अरे, वो तो काम करे तो आराम कइ ले। नाही, ज्यादा काम बूत नाही करे देइ थे दुलहिन के। बहुत मेहनत माई ओकर लागत है। हाँ, और तू खाना वाना खाया? हाँ माई, खा के जाते ड्यूटी पर। अच्छा जा बेटवा, हम चलिए साफ वाफ कइ देई। हे भगवान हो, लाख लाख गुजार हमार जीव बचे। अगर हमार बेटौना जान जात ना, त हमें लागत बाटे फजीहत कइ दिए भगवान हो। चली हम देखी दुलहिनिया कहाँ बा। जयराम भाई। भैया जयराम। और भले भले बाटा? हाँ यार, ठीक ही है सब। किस 5-6 साल बाद लौटा है यार? अरे ऐसे कौनो काम आए घरे में, आज जाए के पड़ता है। काहे को भाई? अरे बा कौनो काम यार। अरे यार, हम सुने ना, हाँ। तोहरे मेहरारू तोहार महतारी बहुत सतावत है। यार, उहे दे जाती है भाई। वो बगली वाले पहले ही काका हमको बताए नहीं। हाँ यार, जा, उहे भी जाते यार भैया। यार देख ले, मऊ चली। हाँ ठीक है भैया, जा। ए दुलहिन, तेज तेज दबाऊ तू। ठीक है अम्मा। का अम्मा, का हाल बा? और बेटवा, भले अहा? हाँ, भले है। अरे राम हो, का होत है अम्मा? का होत है, सब ठीक है, यह है। ये सब का सुनत है हम? का सुनत है बेटवा? अरे सुनत है तुम्हारे मेहरारू बहुत सतावत गया है। अरे कवन दहिजरा के नाती कहत रहा ना दिगाड़ा? सुने है, केका बताई, अब का बताबू? अरे बताओ, कौन कहत रहा? जौन का कहा? दहिजरे के नाती का कहत रहे लो? अरे पिलाई का मिले फोन किहे रहन, कहन तोर मतरिया तोर मेहरारू सतावत बाटे। हम जाते दहिजरे के नाती को बुलाई लेके आई थी। रुक जा। कहो तू आई गया? हाँ यार, आई तो गए। तेरे पीछे ही आए। बैठ जा। जा तू ही लिया आवा तो। रुको, हम बुलाया होता है। हाँ, लिया आओ तुरंत। ई सब बात अगर सही निकल गई, मैं जान लूँ आज का होए। अरे बेटवा, ई सब बात सब झूठ है। फोन पे काबू ना आई बेटवा, ऐसा ना हो चाहे, ऐसा ना हो चाहे। अभी आके बताओ ये कहानी तू हमका। आवे तो काके बताई थी। ए पेलई काका। का हो? चला तोका हउ बोलावत बा। के बोलावत बा? अब वही परदेस जो ना बे। परदेस से? हाँ। हे पड़ोसिया के? हाँ, हाँ। आई के लौटवा? आई के भाई, उतई बे। अरे राजू, चला। चला, चला, जल्दी चला, बोलावत बा। चला, चला, चलता है। अरे ओका दहिजरा के नाती का दुगो ओका हम बताई से। ले काका, आई गेन। का बा? आइए काका। हाँ, आ गए भैया। ले बताओ फिर। ई का बताए बेटवा, पहले ई आपन देखे, तोरे आँखी देखत नाहीं बना, हमार बेटवा अच्छा खासा कमात रहा, फोन कइके बताई दिया तू। अगर यह सोचे होतू ना, तो इतना डहतू ना, समझू? हम अपने बेटवा पतोहू चाहो मारी, चाहो गरियाई, निक बेकार अच्छा, चाहो जवन कहे, तू के होता बोले वाला? सबके घरे सास पतोह बाटी, तोहरी के न्याय न्याय यही जितना तू डाहत हू। अरे जाए दा काका, छोड़ा जाए दा, घरे के बात आटे, जाए दा। तै बताओ दुल्हनिया, बताओ, साफ साफ बताओ। जाए दा काका, कहा थे छोड़ा जाए दा, घरे के बात आटे। अब का करबा काका, सब तोका झूठे ठहरावत हैं। झूठ ठहरावत हैं भाई, पता लाग जाए ना, दूध के दूध, पानी के पानी हो जाए अब। ना, ये सही है ना? हाँ। गंगा उठाओ माई। उठाओ माई। हम का करे के उठाई? ये उठावे गंगा, हम उठाउब ना। ना उठाओ तो कैसे समझ में आए दूध के दूध, पानी पानी? हम ना उठाउब। तब उठाओ दुल्हनिया। अरे जाए दा बाबू, घरे के बात है, छोड़ा जाए दा। काहे मतलब तू सही आ गया, हमारे गलत है? बिल्कुल गलत है। गलत है? हाँ। ला गंगा उठावत ही, जे ससुर झूठ बोलत होय, समझा? रुक जा, जे है। एक मिनट चला पिछवाड़े तो। अगर न विश्वास हो, फांसी लगा लेब यार। नहीं राजू, सब ना करा, रुका, हम सब समझ गया है। अब भले होत बा। बुढ़ऊ, इम भलवंशी है, तू हमरे दुआरे चला जा, नाहीं तो हम बेइज्जती तोहर कइ दिए, बता देता ही। बेइज्जती कइ देई, ला, सुना। दहिजरू के नाती आग लगावे आए रहे हैं हमरे घरे में। आओ बैठे हैं तो ये बतावा। हाँ। जौन काका कहा था सही है, झूठ है ई सब? सही बात है, तोरे अम्मी हमका बहुत मारत हैं। जब फोनो करे रहे तबो मारे रहे, हम कपड़ा धोवत रहे, माँ बारी चार के मारे रहे, हम बस झाड़ू उड़ू लगावत रहे तबो मारत रहे, हमका बहुत मारत रहे हैं। अच्छा एक काम करा। हाँ। अब आए है कि तोका लिया चलब, ठीक है? अरे रहा दे, जाए दे, तोरे अम्मी अकेल रही हैं। भाई बहन से अकेल रही हैं। ठीक है, जौन कहा था वो करब। हाँ, आओ चला।